अरे भइया, घरा महकी निकरो हो, दरवजवा खोलो, पार्सल आइल बाय तोहार। केहू घरा में है? केतना देर से पल्लवा पीटित हन, केहू सुनता नाई है कि केहू सुनात हुए। अरे बुढ़ऊ दादा, बनवारी के घर इहे हा? हाँ, हाँ बच्चा, इहे हा बनवारी के घर। पल्लवा तेज तेज से पीटा, पीटा खूब तेज तेज से। अब्बे बनवारी निकरिहैं, घरा मा सूतत हैं। अरे चाचा, हम तुमसे काव बताई, उनके पार्सल आइल रहा, ओकरे बाद में हम आयन हैं, जब से पल्लवा पीटित हन और सुनते नाई हैं, कहाँ यस घुसरा बैठा हैं। अरे बच्चा, जानतेउ नाई, उ बनवारी हुए बनवारी, दिनों रात खाली दारू पी के वही घर मा परा रहती हैं। जब से उ नौकी मेहरारू से फंसा है ना, तब से वही घर मा महकी बाहरे नाई निकरत हैं, और ना तो दरवाजा के पल्ला खोलत हैं कि दरवाजा के पल्ला खोल दियाई। काव कहे भाई चाचा, बनवारी के दुई बियाह होई गवा है? हाँ बच्चा, हाँ, तू एकदम सही सोच्यो, एकदम सही सोच्यो है। पल्लवा पीटो, पीटो पल्लवा, अब्बे बनवारी निकर के आवत हैं। चलित हन हम तनी मैदान करई जात रहेन, और जाई मैदान से निपट आई, तब आई। के हुआई हो, इतना तेज से पल्लवा पीटत है? हैं? हैं? पल्लवा मने हमारे टूट जाई कि बची? बताओ, बताओ, के हुआई पल्लवा पीटत है? अरे बाऊ, गुस्सात काहे हौ? पार्सल आवा है, पार्सल। आय? आय? हमार कैसन पार्सल? कहाँ से पार्सल आवा है? के भेजिस ही पार्सल? के दिहिस ही पार्सल? विदेश से आवा है, विदेश से। तोहार नईकी मेहरारू तुहे खातिर पार्सल भेज के दिहिस है। कहिस है, हमरे बनवारी के हाथे मा दिहो, केहू के दूसरे के हाथे मा ना दिहो। तो ओका खोल के तू देख लिहो, तब ओकरे बाद मा केहू के देखायो। केस पार्सल? केस पार्सल? कैसन मेहरारू? हैं? कैसन मेहरारू, केस पार्सल? लइके जाओ यही लागे, लइके जाओ, हमें नाई चाही पार्सल, लइके जाओ। अरे भइया, बियाह किहौ, माला पहिरायौ, मंगलसूत्र पहिरायौ, ओकरे बाद मा फेरा लिहौ, आज भुलाई गयौ दारू पी के? आखिर तोहार नौकी मेहरारू कहाँ जाई, केकरे दुआरी पा? अब तो हमार कहानी लाग जाई। आई गई, आई गई मोटकनी। अब देखो, एक से 72 लुक्कम पुक्का, यहर से वहर आग लगावत ही कि नाई आग लगावत ही। अरे चाचा, ई कैसन सामान हवे हो? इतना भारी गठरी, इतना भारी बियग, ई कैसन सामान हुए? हैं? ओफो, तोहार तो सकलिया देख के हमार जियरा छटपटाई उठा दादा। अब हम एसे आगे काऊ कही तुहैं। अरे मैडम, बनवारी के पार्सल आवा है, पार्सल विदेश से। उनका नईकी मेहरारू पार्सल भेजिस है, कहिस है हमरे बनवारी के हाथे मा दिहौ, और केहू के हाथे मा ना दिहौ। अरे मोटकनी, मोटकनी रे, ई खुसुर फुसुर का होत है रे? कसकई बोल। अच्छा, तो विदेशवा मा गए रहा कमाए बनवरिया, कमाए नाई गए रहा, बियाह करे खातिर गए रहा, हैं? इहे तो किहिस है, तब्बे तो ओकर नौकी मेहरारू ई कुल भेजिस है। कैसे भेजत, हैं? बगैर हक के, बगैर हिम्मत के, हम तो नाई केहू के दिहन। भाग के लुकाई जाई दादा, भाग के लुकाई जाई, नहीं तो अब्बे मोटकी आई ही हमार पट्टवई पकड़ के ही मारी। भाग के लुकाई जाई हम यहाँ से। या बनवारी, बनवारी हो, बनवारी, ए बनवरिया दहिजरी पूत, तोर खटिया निकारी, काहे नाई बोलत हस रे? निकर के घर मा महकी बाहरे आओ, बाहरे आओ, दहिजरी पुतवा बाहरे आओ, बाहरे आओ। यही खातिर हम तोका पठायन रहा कि जा पैसा कमाए लाओ, त पैसा कमाए गए रहे दहिजरी पूत, निकर के आओ बाहरे, आओ आज देख हम तोका काव करीत हन। देख लियो, देख लियो, एतना देर से पल्ला खटखटाइत हन, अबही पल्ला नाई खोलिस है। ए बनवरिया, बनवरिया रे, मर गए रे दहिजरी पुतवा, तोका भगवती माई लूट के लइके जाई। का हुआ रे मोटकी? हैं? का हुआ त एतना कस के चिल्लात है? अरे तो तै बाहरवे घूमत हस, हैं? नौकी माई से मिले गए रहे, मिले गए रहे नौकी माई से, हैं? बताओ हमें, बताओ, बताओ। कौन नौकी माई रे? हैं? के कहिस है तुहसे? के कहिस है तुहसे? बताओ हमें। बाप रे बाप हो, देखो, मने ई बताओ, हम गाँव घर में नाई रहित हन कि गाँव घर में रही? हमें नाई पता चलत है कि बनवारी कहाँ जात हैं, कहाँ आवत हैं? हैं? हमें नाई मालूम है? बताओ, बताओ रे दहिजरी पुतवा, बताओ, बताओ तैं। और जवन हम पूछित हन, वतना तैं साफ साफ हमें बताई दे आज, नाही तो तोर हम लाते से मुँह उखारब, इतना जाने दिहे। ई बताओ हमें, तोका हम पठेन रहा पैसा कमाए खातिर, तैं वहीं गए है बियाह कई के आए है? दूसर हमार सवत लइके बैठाए है, लाइके हमार सवत बैठाए है? बताओ, बताओ तैं, तो लाइके हमार सवत बैठाए दिहे है? हाँ, तो हमरो बात तैं कान खोल के सुन ले, और ज्यादा चिल्ला ना कि ज्यादा चिल्लाए के सोच। तो आज तैं बताई दे, बताई दे आज। देखो मोटकनो, तोहरे साथे जब कहूँ हम आर्टी पार्टी में जाइत हन, दोस्त लोगन के यहाँ शादी ब्याह पड़ जात है, तो हमरे लाज लागत है, शरम लागत है कि बताओ हम कितना निहल दुहल हन और कितना मोटा मेहररुआ ही। यही के नाते हमका देखेन पातर दूबर रही, वही से हम बियाह कै लिहन है। ठीक है, अब तू चाहे इनका खातिर रहो और चाहे छोड़ के भाग जाओ।